उदास बैठी बाटू? अरे कल्लू के पापा, जनता यहाँ अपना सब तो गरीब मनई, ना एक रुपया हाथे में बाटे कि उहे सामान ले आके अपना घर सजाए लेई। अब कंपटीशन में तो हिस्सा हम ले लेन बाटे, लेकिन इहे सोचत ही कैसे न अपन घर दुआर सजावा जाए। न तहार उतना कमाई बा कि तहार कमाई होए। अब एक दिन मजूरी धतूरी करत है, 100-200 पाई जात है, तो उतने में का होत है? भला खाए मरे के राशन पानी होइ जाए, तो फिर घर दुआर सजावे। ये टेंशन में हमार दिमाग खराब होइ गए बाटे। अब बड़े जने हैं, पढ़े लिखे बाटेन, अपन सरकारी नौकरी करत बाटेन। ललका जिज्जी जौन बाटी, अपन सब सामान मंगाए के अपन घर दुआर सब सजाए रही है खूब बढ़िया से। हम तू कहाँ से सजावा जाए? अरे कल्लू के पापा, हमका लागत बा ललका जिज्जी ई कंपटीशन जीत जइहैं, हम ना जीत पउबे। हाँ मलकिन, कहत तो सही बाटू। भैया पढ़े लिखे बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, ललका भौजी जीत तो जाबे करिहैं कंपटीशन में। हमका तो लागत है हम तू हार जाए होए। अपना सबके लगे न पैसा है न कौड़ी है, कितना सजाए होए अपन घर दुआर। अरे यार मलकिन, ऐसे अगर हिम्मत अपना सबके हारी जाए होए तो ललका भौजी जरूर जीत जइहैं। आ इतना बढ़िया गुण सहूर तोरे बाटे, आ हमरे सहूर बाटे उताई पताई करे का, तो चलत न होए, जौन बाटे उही से सजावा जाए अपन घर। कहिया लक्ष्मी माता का आशीर्वाद हो तो अपने सबे ई कंपटीशन जीता जाए। हाँ कल्लू पप्पा, सही कहत बाट्या, हिम्मत ना हारे के चाही, कोशिश करे के चाही कि हम कंपटीशन जीत जाई। चला जौन कुछ है उही से अपन घर सजावा जाए। हाँ मलकिन, अबहीं समझदारी वाली बात करू। चला जौन बाटे उही से सजावा जाए अपन घर। अरे कल्लू के पप्पा, कल नहीं परसों दीपावली है, तो चला ना होए अबहीं से सजाव शुरू कर दीन जाए। नहीं पता लागे ललका जिज्जी सजाए जाए, लेकिन कंपटीशन जीत जइहैं, हम तू हार जाए होए। तो चला ही लगतन तैयारी करा जाए। हाँ मलकिन, सही कहती बाटू। चला न होए, हम पोताई करी और तू अपन जौन सजावे के होए सजावा उजावा। चला फिर उठा, अब देर जिन करा। अरे बनवारी भैया, तहार मंगरुआ भैया से घरा बड़ा नीक लागत बाटे। लागत बाटे अबकी कंपटीशन तुहिन जितबे। अरे भैया, जनता यहाँ हम गरीब मनई यही, कहाँ से नवा नवा सामान खरीदे पउबे इतना? और भैया हमरे यहाँ पढ़ा लिखा बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, तो अपन खरीद खरीद बढ़िया सजाए बाटेन। हमरे तो जौन पुरान धुरान धरा रहन सजावे वाला, वही से अपन घर सजाए उजाए दीन बाटे। अब देखा आगे लक्ष्मी माता कौन हमरे ऊपर कृपा होत है। अरे नाही बनवारी भैया, उदास जिन हुआ। अगर लक्ष्मी माता के कृपा होए तो तुहिन कंपटीशन जीतबा। हाँ बनवारी भैया, सही कहत बाटेन। और खरीद के सजाए बाटेन अपन घर वर, तू तो अपने हाथे से अपन घर सजाए बाटे, तबो कितना अच्छा लागत बाटे उनसी तोहार घर। अरे मोरी माई रे माई, बाप रे बापा, कितना नीक घर सजाए बाटे ई दखिनहवा। एकरे तो घरे में पैसे कौड़ी नाई रहन, कहाँ से इतना बढ़िया पर घर सजाए बाटे? अरे भैया रे, अब जनते ही बाटे कि ललका जिज्जी के इतना बराबरी हम ना कर पउबे। अब बड़े जने यहाँ तो सरकारी नौकरी करत बाटेन, उनके पैसा कौड़ी या खरीद के नीक नीक सामान सजाए देइहैं। अब हमरे पुरान धुरान सामान धरा रहने, हम कहे वही से अपन न होए घर सजाए देई। कहिया लक्ष्मी माता के आशीर्वाद होए तो जीतिन जाओ कंपटीशन, हमार गरीबी दूर होइ जाए। नहीं नहीं दखिना भौजी, सही करू, अपने कोशिश में मनई का हिम्मत हारे के ना चाही, जरूर करे के चाही अपने कोशिश भा। जन लक्ष्मी माता के कृपा हो तो तुहिन जीत जा कंपटीशन ये वाला। आ इतना महंगा महंगा सामान मंगाए हम मुंबई से सजाए बरे के, और हमारे घरे के केहू ना बखान पात बाटे कि अच्छा सजा बाटे। आ इनके दखिनही भतार काटा के घरे के सब केहू बखान करत बाटे कि बहुत अच्छा सजाए, बहुत अच्छा सजाए बाटू। देखी तो कैसे सजाए रहत ही। 100-100, 100 रुपया तो सब पोंछ पोंछ के बहाई देबै। जीतब तो हम ही कंपटीशन। अच्छा, आवा चला जाए भाई, चला अब अपनो सबके घर में बहुत काम बाटे, अपनो सबके अपन दिया उआ लेसे के बाटे। हाँ भाई, सही कहत बाटे। चला आवा चला जाए, अपनो सबके अपन घरे के काम वाम करा जाए, दिया उआ लेसा जाए। बहुत खुशी बाटे दुनो परानी में। तहार ई खुशी अगर हम माता मन ना बदल दिन तो हमारा ललका नाम नहीं। ई कंपटीशन तो जीतब तो जीतब, हम ही ना जीतब। इनके तो तहरा भतार काटो हम जीते ना देबी कंपटीशन। देखिए दखिनही भतार काटो कैसे कंपटीशन जीतत ही। अपने झिनकी के पप्पा का फोन कई दिन बाटे कि आवत कहीं का सजावे खातिर झालर वालर लेत आया खूब बढ़िया बढ़िया, जाना हमने कंपटीशन वाला जीती, ई दखिनही ना जीत पावे। मलकिन, ए मलकिन, लिया जौन झलरियो लरियो मंगाए रहू, ले ले आई बाटे, सजावा खूब बढ़िया अपन घर वर, जना तुहिन कंपटीशन जीता। हम जानत रहे झिनकी पप्पा, हम मंगउबे जौन चीज लउबे जरूर। ले आवा, ले आवा, जल्दी सजाई हम अपन घर जल्दी से। अरे मलकिन, परेशान जिन हो, ई कंपटीशन जीतबू तुहिन, और केहू न तोहरे अलावा जीत पाई। काहे बारे कि हम इतना इतना पैसा लगा के झालर वालर खरीद के लाई आए बाटे महंग महंग, तो तुहिन जीतबू कि दूसर केहू जीते? अरे झिनकी के पप्पा, अबे तू ना जानता, ई दखिनहा भतार काटी जौन बाटे, पहले से अपन घर वर सजावत बाटे। सब ओकरे घरे के बहुत तारीफ करत रहन है कि तहार घर बहुत नीक लागत बाटे। हमका तो लागत बाटे, इहे भतार काटी न जीत अरे मलकिन, जीत जइहें तो जीत जइहें, अब अपने सबके कौन रुपया पैसा के कमी बाटे? ई तो तोहार शौक ही आटे, हम कहे जा कंपटीशन कइ लिया। ना छिन्नी गाड़ू अपने भैया का मारा मारा थी। यह कैसे कहा बाटे कि जीत जाए तो जीत जाए, लेकिन हम उनका वो तारा भतार काटो को जीते ही ना दिया। अब खड़ा होके बतलावे यहाँ कि जो झाड़ा लाया देवे सजावे भरे। अरे मलकिन, काहे गुस्सात बाटू? हना लिया सजावा खूब। वाह मलकिन, कितना मस्त से लागत बाटे, अपन घर सजाई दिहू। अब हमका यकीन होइ गया है कि तुहिन ई कंपटीशन जीतबू। हाँ जिनकी के पप्पा, अब हम ही जीतब ई कंपटीशन। देखी दे दखिना भतार काटा कैसे जीतब ई कंपटीशन। दखिनैया के माटी के घर बाटे, अब मैं उनके कुछ हइये नहीं है सजावे जावे का। हम तो देखा कितना सुंदर सजाए बाटे अपन घर, अब तो हम ही जीतब ई कंपटीशन। हाँ सर, इहे अटे मंगरू भैया का घर। अरे यार भाई, का लागत बाटे कि मंगरू भैया ई कंपटीशन जीत जइहें? हमका तो इनके सजावट ना नीक लागत बाटे। बनवारी भैया के कच्चे घर बड़ा नीक लागत रहन, सजाए रहन। हाँ भाई, कहा तो सही बाटे। अब बनवारी भैया के कच्चे घर बड़ा नीक लागत रहन है। इनके मंगरू भैया के तो भले पक्का बनवाए हैं, सजाए बजाए हैं, लेकिन नीक नाहीं लागत बाटे। आप मंगरू जी की पत्नी हैं और वो मंगरू जी हैं? हाँ मैडम जी, हम ही मंगरू जी के पत्नी हैं, हमारे पति हैं। देखिए सर, आपको कैसे लग रहा है मंगरू जी के घर सजावट के लिए दीपावली की? अरे मैडम, कुछ खास नहीं लगा मुझे। मैं ढूंढ रहा हूँ देसी घर, अच्छा सा सजा हुआ, वो घर हमें देखने को मन कर रहा है। ये घर मुझे पसंद नहीं है। तो फिर चलिए सर, आगे देखते हैं, जो कंपटीशन में हिस्सा लिया है, वो कैसे सजाया अपना घर। हाँ मैडम, चलिए। का भा मैडम, हमार घर पसंद ना आए? नहीं मंगरू जी, आपका घर सर को पसंद नहीं आया। हाँ? अरे माई बापा रे बापा, ये इतना पैसा खर्चा करे हम, झाड़ा और मंगवाए बम्बई से सजाए हो जाए। अब मैडम का बड़ी होगा, अच्छे नहीं लागत बाटे, लागत बा ई कंपटीशन हम हार जाबे, दखिनवा भतार काटी जीते लागत बा। हम ना जीते, तो दखिनहियो भतार काटा को कैसन जीते दिया भाई? जाए, जाए, दखिनहियो भतार काटा को घर देखे, जितना सजावट करे रही, सब उजार उजार के बहा दिए बाटे। देखी तो कैसे जीते कंपटीशन। चलो सर, हम देखावत हई बनवारी जी के घर कहाँ बाटे। आपका नाम है बनवारी जी? हाँ मैडम, हमारे नाम है बनवारी। देखिए सर, बनवारी जी का घर आपको अच्छा लगा कि नहीं लगा? हाँ मैडम, बनवारी जी का घर मुझे बहुत अच्छा लगा, बहुत ही अच्छा सजाया है बनवारी जी ने अपना घर। आज से कंपटीशन बनवारी जी को जाता है। ऐसे घर तो मैं ढूंढ रहा था, पुरानी जिंदगी ताज़ा हो जाए। बहुत बढ़िया बनवारी जी, बहुत बढ़िया, आपने बहुत बढ़िया अपना घर सजाया है। बनवारी जी, आज आपको 5 लाख का चेक मिलेगा कंपटीशन में हिस्सा लेने के वास्ते। अरे बनवारी जी, आप क्यों मुंह लटका के खड़े हो? आज कंपटीशन आप जीते हो, 5 लाख का चेक आपको मिलेगा आज। एक दखिनवा भतार काटी के घर उजार उजार के हम बहा दे रहे, फिर कैसे इतना जल्दी अच्छा सजाए लिए थे? अरे मैडम जी, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई। लक्ष्मी माता हमारे गरीबी दूर कइ दिही आज कंपटीशन जिताए के हमका। हाँ मैडम जी, बहुत खुश हई हम दुई परानी। मैडम जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बाटे, हो सके तो हमका माफ कर दिया जाए। हम ना चाहत रहे कि दखिनहा ई कंपटीशन जीत जाए। हम ई खातिर इनका जितना सजावट रहने, रात में सब निकाल के बहाए दिए रहे, लेकिन तब कहा है कि जेकरे साथे लक्ष्मी माता रहत है, उहे ई कंपटीशन जीतत है। तो दखिनहा ही जीती हम। देखा, हमरे इतना घमंड रहा, हम ई कंपटीशन हार गए। हमसे क्यों माफी मांग रही हो? अपने देवरान से माफी मांगो, ना है तो मांगो। अरे दखिनहा, माफी लायक तो नाई बाटे हम, लेकिन हो सके तो देवर बाबू, तू हमका माफ कर दिया। अरे ललका जीजी, ई का कहती बाटू? तू अपन गलती मान ली, जान ले हम तोका माफ कर दीन। हाँ ललका भौजी, हमरे मलकिन सही कहती बाटी, तू अपन गलती मान ली, जान ले हम सबे तोका माफ कर दीन।